कहे भाई। चौकीदार, का काम सुनत है? कुछ ना भैया, तू एकरे आड़ में गलत जिन करे। अरे यार, हम क्योंकि का तू हमसे, का हमसे हाल चाल तू पूछे? हम तो का कही, गाँव में मिल के ना। तैयार भया? अरे हम तो तैयार, हम तोहका आवत रहे, कहा कि तैयार भऊ? और का, तैयार होइ गए, चला लिया के। चलता ही हम उ कर ली, का कहत ही, गड़िया साफ करता ही निकाल के, तब तक तू आवा। ठीक है, चला साफ करा। ठीक है ना? हाँ, हाँ। हम तो कहे कि तो खा ओइ ले, तू तो चल। अरे खाब हम ना, खाए ओइ ले, चला। हाँ। सुबेरे खाए रह गए। लेकिन अब फिर आऊ, आए? हाँ, ठीक है, चला पहले हमको पहुँचावा, घरे से फोन आवत है। अरे पहुँचावा। रसने का है भैया? रसने के आए हा तो 2 दिन जौन आटे आऊ तो हाय औंठा लगता ही ना है ना, तो कहाँ से राशन मिल जाए? एक बात बताई, आज के लइके 3 दिन हम आ चुके। हाँ। अंगूठा नाही लागत बाटे तो आँखी से मिलत बा, मशीनिया है हर एक कोटेदार के हियाँ। और तू हमका चाल चौलिया जिन पढ़ावा। आँखी से कहाँ राशन मिलत, पता नहीं का काकी तू बिना मतलब के बोलत हूँ। के या कहत रहा? चला जहाँ कहत तहाँ कोटेदार खियाँ हम देखाई। हाँ। आ तू ढेर के जहाँ हमसे बहस करबे, तो हम तोहार ओटा कोटा एक एप्लीकेशन में ना हम खत्म कर देई, तबे तू कहे। तू बतिया सुनबू? का बात सुनी तोहार हम? बोले तो देबू। बुढ़ापा होई के 10 दाईं तोहरे दुआरे आई, आ तू हमका पट्टी पढ़ावा, लुगरी पहिर के। काहे लुगरी न पहिरी? जाने यही लुगरी गई बस तू भुलाना है। बतिया सुना हमार पहले। हम कहत ही रेखा ही ना आई ना, रेखा। हम रेखा का, का जानी के ही रेखा? अरे उ रेखा ना, मतलब हथवा का रेखा। हम कुछ ना जानी, हमका राशन मिले के चाहिए। तैयार, तैयार हो जाओ। हाँ, तैयार ही, चला। चल, तो जाते हैं हम सजवाइन ना, राशन बिना लेहे हम जाब ना, ना गाड़ी जाए दे। आज हम राशन लइके जाब, चाहे औंठा लागे, जिन लागे, राशन आज हम लइके जाब। और नाही तो तू जाने रहे कि हाँ, कुछ कइ देहे यहाँ, एक तू ना पछता तबे कहे। जयराम कोठेदार। का? अरे कोटेदार। कोठेदार, उ सब फालतू बात न बोला करा। हो गया, मुँह मुँह निकल गया। हम जीजा चला, जल्दी लेट होता है। चलता है, रुक, देखा हम कतो जात ही, तई जा। कतो जाए जिन जा, राशन हमार दे दे जा। जब हम कहत ही तो है औंठा ना लाग, 3 दिन से, 2 दिन ना, तो अब ही अब बंद हो जाए, तो कहाँ से दी? मशीन निसारा, चोराई के धरे है, मशीन निसारा, आँखी से दे। आँखी से लागत बा। आँखी से कैसे राशन देब हम तो? अरे दुनिया देत है, तू ही नोखे कोटेदार भा। एक मिनट रुक जा। हेलो, देता ये आ गया। अरे, ही ठीक है। नहीं, ही आओ, ही आओ, तो तोर हम चालाकी सब जानी था। तो हियाँ, हियाँ खड़ा हो, हमरे बगल। अरे, बाबा डरा था का? सढ़ुआइनिया की बगल जिन खड़ा हो। काहे खड़ा हो? का नोच लेता ही खड़ा हो वही। सढ़ुआइनिया की बगल जिन खड़ा हो, हमसे लड़ाई चला। पहले एक चीज बात सुनो, हमार सारी बात छोड़ा। हम ही कहत है, जब तोहार जौन ते उ ना लागत है, जब भैया इनका कहे, इनके हाथे के रेखा। क्या कहत ही? आज नहाए हुआ है। काहे रोज नहाइत ना का? अरे मतलब हम देखत रहे, लोटे रहत रहे, आज एकदम जनाता। लोटे का यार, राशन बांटत कहीं गर्दा माटी लागत ही रहत है, तू बात करता है। एकदम प्रधान खान चला, ऐसे बाहर जिन कर हमको छोड़ का आवा। अरे एक मिनट रुक जा तू यार, तनिक देखत क्या है कि पड़ी यहाँ मेरे जे का। आज बात तब इनसे निपटे, चला हमको पहुँचे। कोठेदार। जइहें कैसे? राशन दे दे। कोठेदार नहीं यार, अरे। कोटेदार। सड़ुआइन नहीं हमारे। जात है इनका पहुँचाओ तो मेहरारू लिया के आओ। ठीक ठाक यहाँ देखा। का पियत हमरे मालकिन के बहनी है तो नहीं ना था कि यहाँ का। हाँ, ये तो है। रुक जा यार, इनका पहले हमका संतुष्ट करे दे भैया, रुक जा 2 मिनट, तोहरा सुन ले भाई। कहाँ है घरा? अरे यार, घरा कतो हो, तोसी का लेना देना है? बहुत झाँकत हन कब्बे से। बतलाए से, उनसे बतला रही ना, कौन? नहीं यार, हम इनसे बात करब तो तू बीच में हमारा दिमाग बढ़ जाए। हम का बोलब इनका? बतला नहीं, बतला थी। हाँ, तू 1 मिनट रुक जा, ओकर बाद तोहरो बात के जवाब दे। हाँ, ठीक। कहत है कि तोहार हम रसनवा जौन ते बा, लेकिन उहे तोहरे घर का और जौन बाटेन उनका लगवा दे ना। हम आज राशन लइके जाब। ए भगवान, हम इनका आज राशन लइके जाब, आज के लेके 3 दिन होइ गया, तू हमका पटक क्यों नहीं आए? हम पहुँचाए ना। अरे, अबहीं कतो हम जाते हैं, नहीं जाते हैं, सढ़ुआइन के पहुँचावे, ओकर बाद। कोटेदार, का? हम सब तो चल के आए रहे, पहुँचावे वाला सिस्टम I गया का? अरे भैया, हम धई के रहे बोरिया, तो हमके रहन ना के देलन उनके घर में। केहू है ना? अब से धई के चला जाए आराम से, पहुँचाया, कौन दिक्कत है? संडी के संडास घूमत हा, कहत हा पहुँचाओ, उनके केहू रहा नहीं, एक मारा। राम राम कोटेदार। राम राम भैया, और भले हा? हाँ, ठीक है, का हाल चाल है? ठीक है भैया। सुना, जवान देखे 10 किलो, 20 किलो लेने आ जा सकी, उनका तो चुप्पे पहुँचाए देंगे। हमका तीन रोज से दौड़ावत हैं। एक कोटेदार हैं, एक कोटे लाए हैं, इनका कोटा खतम करब हम। कोटेदार। ए बूढ़ा, हमका का तू जवान बुढ़िया का जवान बुढ़िया तोहका पहुँचा दे, हम दौड़ दौड़ इनकर मोहार जात है। लिया चल बहिनी, कब्बे से चला, हम पहुँचा दे तू कब लिया जाए? कहाँ जात हा तू लबर लबर कर? फालतू काम न कर, जैसे खड़ा हो, जो खड़ा रह, रुक जा यार। मेलत जाती हैं। अरे यार, कौन के जाता है ससुरारी पहुँचाओ। चला। कोटेदार। हाँ। का भाई करता बूढ़ बुढ़ापा के साथे, लड़के के जीव बुढ़ाऊ एक्को होत, अरे कम से कम बनाए रहबे, तोरे आगे काम दे, इनका पहिले पहुँचावा। नहीं, पता ना ना, हम तोहार गोरेस के काट ले कि न प्रधानिया लाए रहबे, ना कोटवा लाए रहबे। प्रधान। अब तू हमका जानत कोटेदार, ना। कोटेदार, सुना पहले। अभी लड़े ना अगले साल। हाँ यार, लड़वाइए तो तो ध्यान द्या, बनाए रहा ना, इनका पहुँच दे देबा राशन टाइम से, ते चार मनई का, ये और बनाई है तो का, अगर ना देबा टाइम से, ये है, सुना ले। अरे यार, बात तो छोड़ा यार, वो उनसे लड़े के तैयार हो गया। और काहे का ना लड़ी उनका भैया, उनका पहुँचावा जाता है, तोहर पहुँचा दे, और हम तीन रोज से दौड़ दौड़ आवत हैं। सुना, पहले हम गाँव मिला गया रहेगा दे ला छोड़। तो ना देहनो लगे रहबे ना, भाई ने कहीं जाम तो रखे रहबे, उ ना लड़ गया। ये एक मारा उनका कहे है। एक बात बताई, चाल चौलिया हमका जिन पढ़ावा। एक आँखी चितवा सब भाई, जितनी जनता है गाँव भरे, सबको बनाए रखे, कोई ना जान लगे, दिक्कत हुई है। कहीं माटी छोट ले। चल बस, मैं ठीक नहीं, तुम जाइए अकेले। अरे रुक जा, चल तही एक काम करा ना हो, हम पहुँचाए आवत है, ये काहे तो पंचायत ही ना खत्म हो। राम राम भैया। ठीक है। माटी तेल आया है? कहाँ मट्टी तेल, कहाँ से आया? बंद हो गया है पानी यार। लगावा चुल्लू पे, उन डूबी हम पहले। अरे चल, चल। फालतू आज दुनिया मजा ले आवत है। ये यार कोटेदार कहत है, वो बापा इनका ध्यान द्या। हम एक बात तोहका बता देते हैं, तू आज हमका का तरेर के लखत क्या बात ये? तरेर के ना, तोहार हम गोड़ काट लेत। ले, सुना। तू खड़ा है प्रधानी में कोटा चला ले है तो हम जानब। अच्छा जा, हाथ जोड़ता है, हम लौट के आओ, चला, गरीबा धर जाई। ये न कोटा चल पाए, न प्रधानी लड़ पाए। कोठा नहीं यार, कोटा कहत यहाँ तो तू यार और जोन टाइम में कहानी रचे बरे आवत है। हम कहे भाई। कोटेदार का काम सुनत है? कुछ ना भैया, तू एकरे आड़ में गलत जिन करे यार। ठीक है। अरे यार, तू का उनसे हाल चाल तू पूछत आ भी का? हम तो कहत ही गाँव में मिल के ना एक एप्लीकेशन डाल देंगे ऊपर। चल बता। अब तू आए एप्लीकेशन दबावे। और का कर? जी, परी यहाँ तोरे का कर गया? तू जा, तोहार राशन पहुँचवा दे, बस जिन लगावा उठा, जिन दे कुछ, राशन कार्डो धरे रहा, सब कुछ धरे, हाथ जोड़ता ही माई, जा, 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 जा। पहुँचा दे, आओ न तू। हाँ जी, आओ, जा। ना तू जाना, तोहार काम जाने। अरे, हाथ जोड़ता ही, हे देवी, हाँ। हे जगत जननी, जा तू। जा, जा, जानू। यहाँ तोरे अंदर लक्षण प्रधानी है। अरे यार, जा, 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 ना। जा, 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 जा। फाइनल कर दे, कर दे, ना? सही है ना? हमसे का पूछ? का? प्रधानी वाला जीत गया तू, 100%। का करी यार? लेवे तू, हम जान ये जान ले भैया, बस तो ये तू अपनावा बस। यह प्रधान, तू कर। प्रधान नहीं यार, कोटेदार यार। चीज होए वाला अपने मुँह से निकल गया, कहते ना है, सच छुपा। भविष्य वक्ता है हमारा, तू जान ले। तोहरी इंसान धरा इनका बोरिया, अब भाई। ना उठा दिया एकदम। खा क्या यार, मारी एकदम जान ते। कोई ना है। हाँ। ए, ए। का है पर तू उनके उठम, का दिक्कत? चला बस, इनके सब बाहर जिन करा। चल तही, हमरे दुआरे। कोटेदार है हमार। तू का हमका लखत है, कोटेदार? आँख खोल ली। सुना यार, हमसे बतला यार, तू का, क्यों? अरे, तोसी बतलाने, हमसे जान अच्छा, हम चलते हैं, हम पहुँचा जा सुन करके। जा, तू तो भाई टेस्ट में पाई गई, एप्लीकेशन दबावत रही। बूढ़ा हमरे ऊपर खिलाफ हो गई, देखा था। एक चीज तो है, एक आँख जिन करा कोटेदार, ना दिक्कत में चला जाए। एक दाँ यार कहा था, एक आँख अरे, हमहू सब यही। कहो, एक दाँ कहा था, एक आँखी चितवा। हमहू सब यही। का करी, गोड़ मीजी, गोड़ मीजी, तेल लाई खोरिया मा। आयो रे माँ। लग जा रहे, लेकिन इनके बतावा। देखे, अब का कही, हम बिसर गए। नहीं, बतावा जौन तोहरो। हम ही कहत ही। हाँ। वो जौन हमरे खेतवा के चकरोटवा ना है ना? हाँ। बताए ओका चौड़ा करवा देता, जान ले, साइकिल इतना चल पाते, गिर गिर पड़ता ही। एजेंसी मिला भैया, हम कोटेदार ही प्रधान है, अब तू बतावा इनका। कोटेदार के अंडर में ही सब आवत है यार, गजब। इनका दिमाग हैंग हो चुका है। दे बा, तू सबे जान है, तू सबे पागल हो जा यार। तू जा, हे, हम लइ जाते हैं अपने सढ़ुआइन पहुँचा, और तू ई सब देख देख केउ कहत हा कि कोठेदार, केउ कहत हा कि जौन आटे चकरोट बनवाए दे, मतलब तोहार सब एक दिमाग फेल हो चुका है। लिया चल, बंदा लिया चल, उनके साथ चली जाई। अरे यार, काय बहिन, यहाँ उसी तो उसी का मतलब है भैया? तो लगे टाइम ही नहीं, कब वैसे है, कहा था नहीं साथ चली जाई। हाँ, चली, चला। ए लो। जा निकल, चल, जा निकल, भाग जा, जा भैया, कोटेदार। हाँ। तो हमार समस्या के समाधान करावे का। प्रधान से बात के है, जा, जा ना, जा तू। अच्छा, रसनवा कब बटे? अरे यार, अबे बटा यार, हम कहते ही एक महीने बाद बटे। जा भैया, जा। चल, हम जाते ही पहुँचा दे। आवा तू ही आवा। बतावा। आज उनके ना, संझा कहीं पहुँचवा दे। हाँ, ठीक है, पहुँचा दे। नहीं, हम ही पहुँचा देबे। हमार रसनो पहुँचे के चाही, चाहे जे पहुँचावे। ठीक है। हाँ। जा तू। चला, आवा। आवा, चला चल। जल्दी। आवा, हुआँ ऊँचा है, वहीं बैठाऊ। आवा, ऋषिका जी। अच्छा, तहार सब रोए। बहुत रद्दी यहाँ है भाई। पता ही है कैसे है आदमी। हाँ। का जनी के इहिन फोनवो करे लागत है। एक मिनट रुक जा। हेलो, हाँ भैया, अरे बँट के भैया राशन, दुइ दिन कहाँ रहा है? अरे अब तू ससुरारी समधियन घूमत है त हम का करी, ओकर जिम्मेदार हम ही का? अरे नाही भैया, अब ना मिल पाए। ना, ना, ना। चाउर अकेल बा अब बचा। नाही त भैया, उ चीज देखा, हम जब 20 दाएं बता दी, गोहरवा दी थी, मारा हम मोबाइल पे, व्हाट्सएप पे, ग्रुप में डाल देई था, हर चीज कहे के बाद तू सबे जौन ना मनता। हियाँ देखा त एक दिन जौन ओ बूढ़ा बाटी, वो लड़े बरे चली आई बिना मतलब का। जौन के उनके फिंगर नाही लाग है, कहत यहाँ आँखी से द्या। अब आँखी वाली मशीने ना आए बा, अबे हमरे पास त हम का करी आखिर बतावा। ऊ छोड़े वाली बात जाए द्या भैया हो, अबहीं न मिले, अगले महीना में आयत मिल जाए, अगले महीना में राशन मिले तोका। अब हम का करी एह महीना के? आय? चलबा? चलता ही, रुक जा तू तनिक, देखत क्या है, मारत हन, हमार कपार नोच लेत हन। जौन हिसाब से जात है, घर पहुँचबो करब कि ना पहुँचब? अरे पहुँचबू। ए, रखा, रखा भैया जाने, हम जात ही यार, सड़ुआइन पहुँचावे यार, तू सबे मारे और जो नाटक किचाहिन कइ देत है हर जगह। हमका लागत है कोटा कोटी छोड़ दे के परे। चल रखा हम, अच्छा चला आउब संझा कहीं बतलाब यार, रखा। दिमाग खराब कइ देत हन। न बे घरे बाहर करे न भाई के। बैठो, बैठो, का करी? चला, तोहका पहुँचाए के। अरे, मार तोड़ की आवे मन ना क्या है, भाई, ये नाटक हमेशा अरे,